हे देवी मैया, आशीर्वाद दा, जौन हमरे दोस्त के आँख जल्दी से लग जाए। जय देवी मैया, जय, जय, जय। आशीर्वाद। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम। रुक जा, चापे जात हा, अबे बहराए जाबा। तोहार इतना बुरा समय आ गया है ना, तोहार नात बात रिश्तेदार, हियाँ तक कि तोहार बाप महतारी तोहार साथ छोड़ देन। हम टिकिया बाटी दोस्ती के नाते। भैया, तू हमार साथ छोड़े चाहत हा? अगर तू हमार साथ छोड़े चाहत हो, ले चला हमका कतौ नदी नाला में ढकेल दे, जौने हम मर जाई, फिर हमका परेशान होइके परबे नहीं करे। हाँ, ते हम चूतिए ही, पागल ही, जौन तोहार साथ छोड़ देबे। गद्दार दोस्त थोड़ी ही, ईमानदार दोस्त ही, तब तोरे साथे बाटी। ईमानदार ना कुल दोस्त आ, ठीक बा? अरे ससुर न्याती, इतना दिन से तोरे साथे बाटी, ईमानदार ना होई? अगर तू दोस्ती निभावत होता ना, तो अपने मेहरारू साथे हमहू क मजा मारे देता, ठीक बा? अपना बियाह के मजा मारता, हम साला वैसे अकेले परा ही। आँख दुनू फूट गया है, ओकर ना चिंता है, मजा मारे के ज्यादा चिंता है। और का भाई, अगर देखा दोस्ती निभावत है, तो दोस्ती में जौन है, हर चीज मिल बांट के खाए के चाही। हाँ, तो पहले अपन स्थिति देखा ससुर की न्याती, तोहरे देही पे एक कपड़ा ना है, वो चड्ढा बचाए, चड्ढा को तो भाग जाए। अरे कत्तो न भागे यार, जब तू बाटा दोस्ती में यार, तो कौन दिक्कत बा? हाँ, ते अपने मेहरारू क हम मजा ना मारब तोसी। चला ठीक बा। तुझे देखा तो ये जाना सनम। आवा दोस्त, आरी नारी आया। हाँ, बचाई के आरी आरी। आरी आरी आवा। अरे सरवा, निछान बरधई है का? सुनत बाटे कि नहीं? तो का तो आरी आरी आवे के तो कवन जरूरत है बिचवा में जाए के यहाँ? सरकत गिरी, एक गांड टूट गई। तू यार दोस्त आ, दुश्मन आ यार? हम तोर दुश्मन ही, तबे तोके जान के भेजे है। कहत बाटी आरी आरी आत, बिचवा में चापे चला जात हैं। अरे तो यार, यहाँ आरी साई, वहाँ आरी साई, बीच में आई कौनी का आई? देखत ना या, हम तो भुलाएंगे ते आन हरे। उठ, उठ, उठ। तू यार मरबा हमार जौन है, आँख फुटिन बा, हाथ गोड़ रीढ़ फीढ़ सब तोड़वाई देबा। ए दुनिया में सिर्फ एक तोरन ऊपर भरोसा हम करी थे। हाँ, तो भरोसा करता, तोका बचा के ले चलत बाटी, बिचवा में चापे चला जाता है। चला, अच्छा। आवा, आपकी आरी, आरी, आवा। अरे सरवा। अरे माई हो। तोहरे गाड़ी में प्लास्टर लागे जे दाई गिरत बाटा बच्चा, तार गाड़ी में जानते दोनों होई होए। और दोनों ना चटनी होई गई बा। चटनी होई गई बाटे। जब कहत बाटी अरिये अरिये चले के त का करे चलत बाटा कहिया में के, हाँ? पहली बात तो अपना एक हाथे डंडा ले आगे आगे जाता है, डंडा उंडा फेंका, हमका पकड़ ले चला। अंगुरी पकड़ी? हाँ। ना ही रहू, हाँ। डंडा पकड़ रहा तो सब कहीं आना रहा है। उठा। ए भगवान पूरी दुनिया के दुख हमका देत है। हाँ, डंडा लेके आवा। आवा। देख के आवा। ससुर की नाती रिच के आराम से चला, देख के चला, नहीं हाथ गोड़ टूट जाए ना, एक जगह बैठ के हगबा खाबा। अरे तो भाई, हाथ गोड़ टूट जाए, तू हमार दोस्त आ, तू कौनो दिन कामे आउबा? हाँ, दोस्त है तो बा, 1 रुपया जौन था दवाई इलाज कराउब। अरे तो गाँव गाँव मांग के लउबा, खियउबा और का इलाज कराउबा? मांगत तो बाटी गाँव, बैठे, बैठे, देख के बैठे। अरे ऊपर, नहीं बैठे, नहीं तो ठीक बाटा। ए, केहू बा घरे में? अम्मा। सबेरे से यार जानते तू टहरावत आवे तक 1 रुपये कतौ मिले ना आई। अरे जब तहार जैसे आँख फूटी बा वैसे तहार किस्मत फूट गया है। कौनो सरवा देता ही नहीं है। चोट ऊपर से लग गया। अम्मा, ए चाची, बुआ, मौसी, ए केहू बाटू? तू अपने मौसिया ने आई है का? अरे ससुर ने प्यार से बुलाओ तो ये आई गइन। इनसे तू प्यार करता का? अरे तो सास फालतू ना बोल, चुप मार रहो बस, जब कुछ समझते ना आए तो। का भैया, कौने मंदिर से आई है चंदा लेवा? किधर चंदा? तब भीख मांगे आई है? हाँ, हमसे भिखारी ना होई। तब का उहत गया? आन्हर है, आन्हर। भैया, तू कैसे आन्हर होइ गया? अरे, एका कुल जिन पूछा, ठीक बा? अगर दुई पैसा के मदद करे के है, सपोर्ट करे के करा, कैसे आन्हर होइ गए, सीबीआई जांच जिन करा, ठीक बा? अरे भैया, पूछब जरूरी बाटे ने, हाथ गोड़ इतना सही बाटे, देखा ईंटवा फीटवा जिन ऊपर गिराइल अपने। का बतउबा? बताए तउ, लइके आवा जौन है कुछ द। भैया बतावा तब लइके आवत ही है। अरे अम्मा, तू जानबू ना, ससुर नती बताई ही ने। एक लड़की के प्यार में इतना पगला गए रहे ना, इतना पगला गए रहे ना, ओकरे आगे पीछे कुकुर ने कहीं घूमत रहे। हाँ। अरे यार, जवन भा तवन भा, अब कुछ जिन बतावा, ठीक बा? नहीं भैया, बतावा। हम्मै आज पूरा पोल खोलै द्या, अपने दिल में बात जिन छुपावा। वही लड़की के आगे पीछे घूमत रहन, इनकर महतारी बाप खूब समझान, भैया मान जा, लेकिन उनकर ऐसे एक बात ना सुनेन। लड़की दे देस इनका धोखा, इनकर पूरा रुपया पैसा कौड़ी लेके भाग गई। एक दाईं जहर खा ले रहन, कैसे कैसे बच गयन, लेकिन दुबारे आँख अपन फोड़ लेन खुदई। तो जब फोर लिहा तब कवन जरूरी बाटे दूसर फिन आँख लगवावे के? रोवा जिन, रोवा जिन, जवन होइ गया। अब दिखाए ओका, ठुकरा के मेरा प्यार, मेरा इंतकाम देखेगी। तोका कहत रहे ना, जिन बतावा, जिन बतावा, फिर हमका याद आ गयो ओकर। हाँ, तो रोवा ना यार। वही लड़की से कितना प्रेम करत रहन, लेकिन लड़की इतना जल्लाद निकली, इनके गाड़ी पे लात मार के चली गई। अरे, त इनका कवन जरूरी रहा अपन आँख फोरे के? जब जहर खाए रहन, कैसो बच गए रहन, तब अच्छे से कमाए खाए होतेन। अरे, तो जब वही लड़की के अपन दिल दे दिन रहन, तो कैसे करते ना, दिले निकार के दिन रहन। बकवास जिन करा, जा लेके आवा। अखिए फोरे पाई गई लड़किया। अरे भैया, हम सोचे जवन आए आँख फोर ले, फिर ओकर देखब ना, तो जवन आए हम ओका भुला जाब, लेकिन ओकर याद तबहू हमका आवत है। उ आए, जब तक मरबा ना तब तक आए। रुका बैठा, हम जाते कुछ गेहूं चाउर लेके आई थे। गेहूं चाउर ना। तो हमसे बताए, हमसे भिखारी न होई ने। अरे तो गेहूं चाउर बेच के पैसा लाई ली है ना। नहीं, पैसा चाही, पैसा हमका दूसर आँख लगवावे के बा ऑपरेशन कराए के। अम्मा, कुछ मदद कइ द्या, हमरे दोस्त के आँख नई नई लगवावे के है, कुछ पैसा कौड़ी दे द्या। भैया, तहार से दुख सुन के ना जान ला बड़ा दुख होत बा, लेकिन हमहू बेटवा बहुत मजबूर बाटी। हाँ। इनके अगर गेहूं चाउर न होए ने, हाँ। कह दे अपन एक आँख ये दान कइ दे। हाँ, अपन एक आँख ये दान कइ द्या। हट जा, जाता बुढ़ाई दाई, हम अपन आँख दान करबै? अच्छा, आँख न दान करबू, अपन एक किडनी दान कइ दे, ओ काम से बेच लेब, फिर अपने दोस्त के नई नई आँख लगाइ देब, चमकावत वाली। अच्छा, ये बताओ, कै साल का हो तू? हम? हाँ। हम 60 साल का ही। तो 2-4 साल बाद मर जाबू, मरे के बाद तोहार आँख का होए? सब ले जइहें फूंक देइहें। ओसे बढ़िया अगर आँख दान कइ देबू, हमरे कामे आ जाए, भगवान तोका जवन है भला करिहें। अरे भगवान हमार भला करे कि न करे, तू अपन फोर के बैठे है, तो हम चलब अपन आँख दान करबै। अरे अम्मा, इनका अपन बेटवा समझा, आदमी अपने बेटवा के अपन आँख दान कइ देत है, दान कइ द्या। अरे तो अपने माई का आँख मांग ले होते न। अच्छा चला ठीक बा, आँख न देबू तो 50,000 रुपये दे द्या। हाँ? 50,000 रुपये। देखा भैया, हम कह देख, हम बहुत मजबूर रही, तुसे गेहूं चाउर लेबा ना, हमरे लगे एको रुपये बा नाई। गेहूं चाउर तो लाई लेत, लेकिन डाला वाला लीन नाई बेटी, कहाँ कहाँ ढोब मूड़े से। हाँ, सही बात है, इनका संभरबा की बोझा ढोबा। जानते हैं? हाँ। बकवास जिन करा यार, अबे और चले के बनता ही अंत जानते हैं। मतलब पकड़ा दे ही ने। बा पैसा बा कि नहीं तोरे? पैसा ना है न बेटवा। अब पैसा ना है तब वो अखिया अपने दे दे। जा दूसरे दुआरे। फालतू यहाँ हमार से टाइम बर्बाद किहू, ना कुछ जवन है लेहू ना देहू। तू सबे अन्ना से बरसात के मौसम में परेशान है, कहूँ गिर उर गए रहन का? अरे गिर गए हन, जनता ही बाटू आँखी से देखत नाई हन, पूरा काई परी है सबके दुआरे दुआरे। अच्छा ही बतावा। हाँ। तोरे गाँव में केहू बुढ़ाई के मरई वाला बा? हमरे गाँव में? हाँ। जा अगवा पूछ ले। तोरे सास ससुर बाटन के गएन? नहीं, सब मरी गए। अगर तोरे गाँव के बुढ़ाई के मरई वाला होए ने, हाँ। ओकर आँख हमका देवा दे तू। हम काहे देवाई दे भैया, हम चार गारी सुनबाई। चला दोस्त। जा, जा, जा। आवा, आज के कलयुग के जमाना में केहू केहू कुछ न दे भैया, आवा, आवा। ए दोस्त, देखा, अगर सोने के लाकिट ओकिट पहने होए, मांग ले यार, उहे बेच के जानते हैं कि जान काम हो जाए। नाई पहने भैया, ई देखा गिलटे वाला हवा। अम्मा, मंगलसूत्र दे दिया, सोने का है, दे दिया। नाई, हमार मनसेधू हमरे बियाह में पहिना रहे ने का, हम ना उतारब, जब मर जाब ना तबे उतारब। हाँ, तो तोहार मनसेधू बाटे न बे। अरे बाटे। इनसे पूछे कौन दिन मरही, उ दिन आवा जाए। कौन दिन मरबू अम्मा? अरे ओकर के दिन तारीख जानत है? हाँ, सब जानत हैं। तू सुबह जाता मार के भगाई तो कसै के। अच्छे, गोड़वा के पैलवाई दे दिया। भग। कुछ नहीं ना बाबा, आवा, चला, आवा। आवा, आराम, आराम, आवा। टूटेंगे सारे भरम धीरे धीरे, भुला देंगे तुमको सनम धीरे धीरे। तू का चाहता? अबे वही लड़की के चक्कर में दुनू आँख फोरे है, का चाहता दुनू गोड़ो टूट जाए? हम जानते हैं भाई, वही लड़की कब्भो ना भुला सकित। उ केतनो हमरे लिए गलत कइ दे, लेकिन हम ओका कब्भो न भुलाब। हाँ, तो तहार दुनू आँख फूट जाए। का बताई, अगर लड़की आवत न तहार दुनू गोड़वा काट के लाई चली जात, तो हम ज्यादा खुश रही। चला यार। चला यार। भुला देंगे तुमको सनम धीरे धीरे। दोस्त, रुक जा। दोस्त हो, देवी माई के चौरा आइ के बाटे, यहाँ आशीर्वाद ले ले। जौने माई आशीर्वाद दे, जल्दी से तोहार मनोकामना पूरी हो जाए, जौने तोहरे आँख लग जाए। एक काम करा, जल्दी से आशीर्वाद ले ले तो। हम तो सोची यार, कौनो गढ़हा ओढ़ा, कहत यार दोस्त रुक जा, आराम से नाहीं बताए पावत, मंदिर आइ के बा। हाँ, तो मंदिर में आशीर्वाद लेबा, तबे तो लागे आँख। चला ठीक बा। हे देवी मैया, आशीर्वाद दा, जौने हमरे दोस्त के आँख जल्दी से लग जाए। जय देवी मैया, जय, जय, जय। आशीर्वाद। ओए दोस्त, आशीर्वाद ले ले। अरे पागल सारे, वहीं कहाँ आशीर्वाद लेत बाटा? आशीर्वाद यही ओर ला, अपने पीछे। अच्छा। अरे देवी माई, भला की। पाइ गया आशीर्वाद ना? हाँ। अरे हम ढेर के पगलवा जिन, और पीछे रहा, और पीछे रहा। हमका पकड़ के बतावा यार। ए, या, इधर देवी मैया हिन। हाँ, ले ले आशीर्वाद। हे देवी मैया, हमरे दोस्त के आँख जल्दी सही कइ द्या। अब बहुत परेशान बाटे, बहुत परेशान बा। और, ए, हाँ। देवी माई से एक मनता और मांग ले, हमार बियाह जल्दी होए। अरे, पहिले आँख सही करवाइ लेता, ओकरे बाद में करता बियाह भाई तू। हे देवी माई, हमार जौन गर्लफ्रेंड गई हमका छोड़ के, उ वापस आ जाए। अरे, का तू चाहत बाटा, मरे चाहत बाटा का? अबे, आँख फूटी बा वही लड़की के चक्कर में, लेकिन वही लड़की तो है, फिर चाही, फिर चाही। होइ गया, चला। होइ गया। अब पकड़ा डंडा, डंडा पकड़ा। उठ जा। आवा, राम राम। इधर भाई, इधर आवा। आवा दोस्त, आराम आराम आवा। दोस्त हो? हाँ। हमरे मन में एक आइडिया बा, कहा बताई? कौन आइडिया है, बताई दे। हम बहुत दिन सोचत रहे, जानते हैं? हाँ। जब कुल मनइयन मरत हन, मरे के बाद जब जात हन नदियो के लगा फूंके, हाँ। तो उनकर अखियाँ निकाल लेवे जाई और लगाए लेवे जाई। फालतू पर से गाँव गाँव परेशान है, पैसे मांगत है। अरे दोस्त, कितना मस्त आइडिया बताए। ये तो सरवा हमरे दिमाग में अउबे नाहीं करे सा। और का, देखा, आखिर जब मरा है फूंक उठबे करिया, हाँ। आँख उनकर में जर जाए, ऐसी बढ़िया उनसी जौन है मांग लेवे जाए गोड़े मुड़े गिर के। हाँ, बात तो सही कहता। हाँ। जौन आपस से गाँव गाँव भीख मांगत हटी, पैसे मांगत ही, हाँ। ओसी अच्छा रहे, आँख निकाल के लगाए देब तोहरे यहाँ। हाँ। हाँ, तो भियान चला घाटे पे, आज चला गाँव, हाँ? हाँ। चला आवा। चला। धीरे धीरे आया। आवा। दोस्त हो, हाँ। पियासा हा? हाँ भैया, बहुत तेज पियासा है और भूखो लाग, जानते हैं। पानी पिया देता, कुछ खिया देता। हाँ, तो पानी जिन पिया, जब भगवान पानी बरसी, ऐसे मोबाइल है, तोहार पूरा पानी पियास बुझ जाए। चुप रहा यार, पूछत रहा बड़े प्यार से, हम सोचे पानी पिए हुआ। हाँ, तो ये कहाँ से लेके आए दूसरे गाँव में, बतावा? चला ठीक है। ए बिट्टी, ए बिट्टी, बहिरे हो का? ना, नाही, बहिर नाही है। का भा? तू देखे में बहुत दयावान लागत बाटू, हैं? तो है ये बाटे, बचपन से यही। बहुत दान धर्म वरम करत हऊ ने? बहुत ज्यादा करित भैया। तो तहार दान करे की इच्छा बा? अरे बहुत दिन से इच्छा बाटे, बहुत दिन से। मान ला भाई अपने बात से मुकर जा, कहा कि हम दान उन करबे नहीं करबे, केहू कुछ न देबे। भैया में एक लड़की हम नाई है, जौन बात कही थी ना, ओपे पक्की रही थी। हाँ, पक्की अटल रहा तू। और का? हाँ, ते पहले अपनी मम्मी के कसम खा कि हम दान देब। अपने मम्मी के कसम खाते हम दान देबै। अपने बाबू के? अपने बाबू के कसम खाते दान देबै। अपने नानी के? अपने नानी के कसम खाते दान देबै। अपने फुआ के? बॉयफ्रेंड के, बॉयफ्रेंड के कसम। हाँ, हाँ, अपने बॉयफ्रेंड के? अपने बॉयफ्रेंड कसम खाते दान देबै। हाँ, फिक्स है ना? अरे फिक्स है एकदम। ए बेचारू हमार गरीब दोस्त हन, इनकर दुन्नो आँख फूट गया है, आपन तू दुन्नो आँख दान में दे दे। अरे भैया, पगलाई गया का एकदम से? केस पगलाई गई भाई? अरे हम तो सोची गेहूं, चाउर, आटा, पिसान हम दान में दे दे, पैसा दे दे दान में 2-4 रुपया, लेकिन तू तो हमार अखिए मांग लेत हा। देखा, हमरे से घरे गेहूं, चाउर, आटा बाटे, बस कमी बाटे तो दुई आँख के, आपन दुन्नो आँख दे दे, वो पूरा हो जाए, हमरे दोस्त के दुन्नो आँख लग जाए, हमार दोस्त पूरी दुनिया देखे, अपने गर्लफ्रेंड के घुमाए। हाँ तो नदी गाड़ू, जब तहार दोस्त पूरी दुनिया देखे, हम तो आन्हर बनी रहबै। तू आन्हर ना बनबू, तू बनबू बड़का दानवीर, दुन्नो आँख दीन बाटू। ना भैया, हम आँख आपन ना देबै। पहले हमार बात सुना। हाँ। जब तू आपन आँख हमका दे देबू ना, हम दुनिया देखे लागब, ओकरे बाद जाब लीलगाय के पकड़ के लाउब, ओकर आँख तोरे लगाई देब। भैया, अब्बे लीलगाय का आँख अपने लगाई ल्या। अरे तो भैया, हम कहाँ देखत है, कैसे जान पाब लीलगाय कहाँ बा? ए, पकड़ के लाई देही। अरे तो हम कहाँ लीलगाय पकड़ पाइत है? ये ना पकड़ पतन लीलगाय, लीलगाय हम पकड़ पाइत है। भैया, हम आपन आँख ना देब, साफ सीधी बात। ए, देखा यार, वार बहकावा ना, तू कसम खाए बाटू। अरे कसम जाए तेल नहीं, हम आपन अखिए थोड़ी दे देबै। केस जाए तेल नहीं, हाँ, जेकर जेकर दोस्त, कसम, हाँ। हमरे पास एक खिलाड़ी, हमार बात सुना तो। हाँ। यहाँ आवा। हाँ। देखा, यार बार केहू अगर न होए ने, हाँ। तो चुपचाप एकर पकड़ ले चले, एकर आँख निकाल के हमरे लगवाई दे। 1 मिनट रुक, हम देखत हैं। हाँ, देख ले। लखा था, हाँ। केहू वहाँ ना आई। काम शुरू कर दे। ए, बिट्टी हो, हाँ। ए, चला है रास्ता डकाए दे तो। केस रास्ता ढका दे, जैसे तोका कोरा ले चलब हम। ना, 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 डगरी कुल कुकुर बैठे न, मैं काट लेही। बहिनी, एखन लाल कुकुर बहुत सार काटत हो। भैया, जब तू देख नाहीं पउता, कहाँ से लाल कुकुर जानी गया? वो हमार दोस्त हमका बताए बाटे। देखा, देखा, बैठा है लाल लालवा। चला, छोड़ दे, चला। हाँ, जा काट ओट ना। चला, छोड़ दे, चला, चला। आई ये देखा, छिनारपन करता है। ना, ना बिट्टी, हाथ पकड़ता लिए चलत बाटी। चला, छोड़ दे, हाँ। दोस्त, लड़की का हाथ पकड़ावत हूँ। हाँ, पकड़ ला। एक काम करा। हाँ। काम पर लग जा। हाँ, हाँ, हाँ। अब तोहार दुन्नो आँख निकारब हम, लगाऊ अपने दोस्त के ई लागे। ए मम्मी! सुल्तानपुर ले चला, सुल्तानपुर जौन बढ़िया डॉक्टर होए। का करे चलबा डॉक्टर के लगे यहाँ? हाँ। अब्बे हम लगा देत बाटी तोहरे। तू डॉक्टरी सीखे है? सीखे ना यही। तो फिर? वैसे। नाहीं तो गड़बड़ा जानता है। अगर देखा काम गड़बड़ा जाए तो एकरो आँख चली जाए, हमरो चली जाए। हाँ। बढ़िया डॉक्टर रही हो, अच्छे से लगा दे, हम देखे लागब। तब एका उठा के ले चली सुल्तानपुर। भैया। चल। नहीं, हम ना जाब। भैया, ना जाब हम। ए, हम एकर हाथ पकड़े, तू गोड़ पकड़ा, गोड़। भैया, ना जाब। भैया, ना जाब। ना जाब। ना जाब भैया। मम्मी रे।